वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। तो ना अलावा एक बार पहले बैठ के गूगल पे सर्च कर ली, "हेलो गूगल, अपने दोस्त की गर्लफ्रेंड कैसे फंसाएं?" का रे सारे चोहरा, सकल लइके जात ह दोस्त के गर्लफ्रेंड फंसावे? तो सरऊ अलकतरा ऐसे कैसे तोसे फंस गई? सरऊ ओकरे बदे झूठ के दुकान खोले के पड़ाला। कैसन झूठ के दुकान? सारे अपने आप के अंबानी देखावे के पड़ाला, हमरे पास गाड़ी बाटे, चैन बाटे, पैसा बाटे, तब जाए गर्लफ्रेंड फंसैली। अरे देखाई कहाँ सारे, जब घरे में खाए खइबे न कल, कहाँ चैनवा वैनवा देखाई? तो फंसैबे कहाँ से, कुल तू भुलाइ चला, हमरे मौसा के घूमी आवा। चला। मौसा, पाँ लगी। खुश रहो बचवा, खुश रहो। इतनी बेर तोहने कहाँ जात है यार? मौसा, हमार दोस्तवा ऐसे घूमत रहा, ऐसे हम कहे चल अपने मौसा के तोके घुमाए लाई। मौसा के यहाँ घुमाए लाई? हाँ। रुक, पानी मंगाई। ए सोनुआ। का बाबू? ए देख, तोरे मौसी के लड़का आए हैं, जो दुकानी पर से तब बिस्कुट लेता, हम घरे में से पानी लावत हई। ठीक। बैठा भैया तोहने। से नाश्ता करवा रहे हैं भाई मौसा जी। देख झिंगना, सारे हमार मौसा हैं, बिस्कुट पानी मंगाएन हैं। अरे सारे बिस्कुट पानी तो गए हैं दुकानी पर से आने, पहले हेई देख। बहुत जल्दी खा लिए। ले बाबू बिस्कुटवा। ले भैया बिस्कुट खा, पानी पिया तोहने। मौसा, हमने बिस्कुट खाए भे। खाए भे? हाँ। कहाँ से? यहीं गिरल रहा, हमने उठा के खाइ गए। अरे सारे, वहाँ बिस्कुटवा में तो जहर नाइ क हम फेंके रहे, कुकुर उत्पात करे रहे, उन्होंने खाए बदे। अरे सारे चला, पहले तूने दवाई ला। नहीं, ये जल्दी ले। अरे सारे पहले चल दवाई ले, उठ, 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 उठ। हाँ, सारे जवन है, जहर वाला बिस्कुट खा लेहेन।